ए सूरज भगवान, ला तोहार जल तोड़त है हम। अरे, अरे पंडित जी। ए पंडित जी। लोढ़ाई पंडित के जाए के रहन, कौने के जाई, इधर जाई, किधर जाई, तो समझे में ना आवता किधर जाई। कहो हे, हमका लोढ़ाई पंडित की पंडित के जाए के है। हमहूँ क जाए का यार, ओनहन किहाँ। यार, हम तोहसे पूछत है, तू हमसे पूछत है। अरे यार, हम तोहसे पहिले पूछे ना, बतावा कोनी जाई। यार, उहे त हमहूँ जाए के रहन यार। अरे यार, वहुआ एक जगह पूछे, कहे ऐसे चला जा। मतलब इधर बताएन कि इधर जाए कि उधर? ऐसे कहे, ऐसे चला जा, कहेन कोई छोलत रहे मेहरारू। अच्छा, ऐसे सीधे? चला आओ, फिर ऐसे चली जाए। केहू आगे मिले त पूछ उछ ले। लोढ़ाई पंडित बहुत बड़ा है वहाँ यार। हाँ, सुनत हाथ हो बहुत बढ़िया। हाँ, देखत। बहुत बढ़िया देखत हैं यार लोढ़ाई पंडित। चला आओ, फिर चली जाए, नहीं खियाओ का। एनहू यार मिल गया वही रास्तों में। अब यार तू मिल गया। यार, ओनही के हम जात रहे यार। कन्ने गाँव से आवत हो तू? अरे यार, वही कहला ही। अरे यार, जहाँ खूब नौटंकिया है क्या? हाँ, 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 हाँ। बहुत से गया, जहाँ खूब नौटंकिया होत है। हाँ। हाँ, वहीं से। हम तो भाई खाखापुर से आवत हैं। अरे यार, तू खाखापुर से आवत है? यहाँ पावर हाउसिया है? हाँ यार। अच्छा। हमहूँ यार सुल्तानपुर से। चमार मारे है का तो? नाही यार, पटेल है। अच्छा। हमहूँ यार हुआँ सुल्तानपुर से आवत है यार। चला ठीक है। यार के दिखान ना आई है। हाँ यार। या एक जने दिखान है यार, नहीं पूछता। नहीं पूछा। कहो हे, हमका लोढ़ाई पंडित किहाँ जाए का है। हाँ, हाँ भैया, मैं नहीं, कौनो काम? पंडित जी पा लागी। खुश रहा, खुश रहा, पंडित जी, खुश रहा, पा लागी। खुश रहा, खुश रहा। पंडित जी, हाथ होथ देखावे के रहा। का भा है हाथे में? अरे हाथ होथ देखथिन। हाँ, हाँ, हाथ देखी थी, लेकिन रेखा देखी थी, हाथ होथ। हाँ, वही रेखवा ही देखेगा, देख लेते ऐसे हैं। कहा ना, भविष्य देखे का हाथ के हाँ, रेखा। भविष्य देखे, देख लें। अरे ऐसे अबे हमका नहाए के अबे बरस करत ही। चला फिर। अबहीं ना देखी। अरे बैठे, चला नहाए धोए ले, ओकर बाद तब देखी ने। कहाँ बैठी? अरे चला बैठे, आगू आवा। यार हमरे भूल गए, हमरे याद आई गए, हमका तनी मूंग पीटे के रहा। सब तो मूंगिए पीटे रहा, तब तक हम नहाए के जला वाला छोड़ ले, ओकरे बाद तब तहार तो कहवा देख ले। तो यार कैसे पंडित जी हैं? भाई, हाथ दिखा, इनका मुंह पीटे। हाँ, पीट दे, पीट दे, हम तब तक बहुत जल्दी नहाए धोए ले। चल ठीक है, अच्छा पीट देते हैं। हाँ, पीटा, पीटा, पीटा। तू लोग पीटा यार, हम बैठे चलते हैं। अरे यार, तुम पिटाई लेता तो नीचे। कितना सा पीटी यार, तू पीटे। पंडित जी से पूछा कहाँ गोदिया वोदिया रखे हैं? पंडित जी, पंडित जी यार, पता नहीं कहाँ। आवा यार, तू पीट। आवा यार, पिटवा की। तू बैठ कर चली आए। आवा यार। हम जानत है काला का तो नौटंकी करत हा। अरे यार, तनी प्यार पिटता ना का? अरे पिटाई लेब का, छोट जा, हम हाथों में देखे देबे। आवा तू पिटाई ले ले आवा। अरे पंडित जी देखिए ना। आवा जल्दी। आवा पिटावा। यार जल्दी, तू यार, पूरा पिटाई के लग बता। अरे पीटत रहा यार, तनी सही नहीं यार। ना यार, पंडित जी नहाए हुआ है, ले आए लमसम। जान का बीमार गया है आदमी है। अरे हमहू सब बीमार है, तबे ते आई पंडित जी लगे। हाँ यार, वो बीमार था। यार मजे के मुंह में है यार, बढ़िया नहीं होता नहीं। पीटे चला, पीटे चला। तो पंडित जी, यार कहाँ जाता है? अरे छत पर जात रहे। छत पर का करे? जल छोड़ाई। जा जल्दी छोड़ के आवा, हमहू सब हाथ पिराई लाग। छत पर सूरज भगवान नीचे पर रहते ना, नजदीक पर रहते हैं। अच्छा, अच्छा। हाँ, पीटे रहा, पीटे रहा, आवत है। भाई, तो डंडी लड़ाता है। लड़ जात जात का करी यार? ए? ए सूरज भगवान, ला तोहार जल छोड़त है हम। अरे, अरे पंडित जी। ए पंडित जी। अरे पंडित जी, जो देखा। अरे यार, का भवा, निचवई रहे का? हम सूरज भगवान के ऊपर देख के जल छोड़त रहे, निचवई आई गए। ये छोड़े रहा ना, वो आरी बगल ना रहा ना। अरे हम रोज ही छोड़त रहे, हम भूल गए बतावे। बताओ ना, फिर भीज गए कि नहीं? हम रोज ही सूरज भगवान नजदीक पड़ा थी, ये जल्दी जल्दी संपर्क हो गया, यहाँ पर ही छोड़ दे, ऐसे ऊपर लग के ऐसे ऐसे। हाँ पंडित जी। हाँ, हमारा लोग के ऊपर जल छोड़त रहा। अच्छा, चलो ठीक है, आवत है यहाँ। जरा छोड़ ले। देखत है यार, भेज दे पूरा पंडित जी। यही मैंने कहा है, पंडित लोग मोहन जी। अरे यार। पिटाई गयो है? हाँ, पिटाई के देखत है कि नहीं? अरे हम बतावे भूल, जात के बतावे भूल गए। हमरे असल में भगवान सोचत रहे, भगवान की जात की टाइम क्योंकि याद न करे थे, हम बतावे भूल गए। हम रोज ही जल छोड़ी थी। हाँ, तो हियाँ फैलाए रहे। अरे फैलाए रहे, हम ना जानत रहे, तू सब जाए जब हमार पिटाई देबे। खाए हुए ना रहे का यार? अरे तने गड़िए के दमा लगाए, पीटे शरीर के न्याय। जब तू छत चढ़ के पंडित जी, हमारा हाथ देखी। हाँ, हाँ, तने पीट ले, आवा देख ले भाई। आवा जब बहुत पीट ले आती है। पंडित जी, अबे झुरान ना आई है सही से। हाँ, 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 ठीक। चला। चला यार। देखत था मनई। जाओ पीट लिया। बैठा जा, बैठा जा। बैठा, यहीं बैठ जा, यहीं बैठ जा। केकर देखे का है पहले? पंडित जी, पहले हमारे देख लें। हाँ, वो का दिक्कत है, बताइए। हमें लड़कियाँ ना आए होता है। लड़कियाँ ना आए होता है? का तोरे कैसे लड़कियाँ होई? मेहरारू के लड़कियाँ होती ने? अरे, वह मेहरारू के। दिक्कतिया का है? अरे, हम लमसम 6-7 साल से यही बाहर परदेस बम्बई। हमार मेहरारू यही सुल्तानपुर में है घरे। अच्छा बता, 6-7 साल से परदेस है, तो मेहरारू के लड़के कैसे होएंगे? देख लें। बावा देखावा। बावा, हमार सबके दहिना देखा जात है। लड़के तोहरे ना होता, तोहरे मेहरारू के। अच्छा, हाँ, हमें मेहरारू के। अब मेहरारू बावा देखा जाता है। अच्छा। का तार मेहरारू घरे ना रहते ने? ना, भाग भाग, जब से परदेसो से भाग भाग नैहरन जात है। तब यार तो बहने ना रहते, जहाँ लड़कियाँ होए। एक काम करे, पगावा लग जाए, किनके मेहरारू तो बहने आवा। हम काहे बहने, का हम घर देखे ही? तब का बोलता बीच में? चला, आप देखें, हम नहीं बोले, बस। हाँ। लकीरिये कौना देखा था यार, कुल मिट गई है। जब पूरा घर के काम काज हमें करे के पड़े, मेहरारू जब भाग भाग नहीं गई है। जब इनके मेहरारू भाग गए, कहाँ लकीरिये दिखाए? लकीरिये दिखाए? तो लकीरिये तोहे दे देला रहा। इनके मेहरारू का, इनके हाथों का लकीरिये लाइके चली जाएगा बटोर के नहीं रे। हाँ, मैं देबे का? तब का कहता, कहाँ से लकीरिये दिखाए? जना इनके मेहरारू हाथों का लकीरिये उठाए लगी है। तो वापस लकीरिये देख के बताओ तो। देखत तनी देखाई है, जब तनी तनी देखात बा। एक, जब तक दोनों जने घरे रहबे ना, तब तक तोरे लड़के होए ने। पंडित जी बहुत जानकार हैं, लागत है। बहुत मस्त हाथ देखत हैं। हियाँ जाया, अपने मेहरारू के फोन लगाया, कह दे, "आवा, रहा।" जब दोनों जने एक आध 2 साल घरे रहबे, तब तोरे लड़के होए। कहूँ ना यार तो पंडित जी। तोहे बोलाइ ले ही, जा लिया आया। ना तो अपने घरे लिया के चला जाए, ऐसे बन करे घरे ना रहता ही। हम काहे लिया जाए? कहा ता कहूँ नहीं आवे तब। मेहरारू इनका रहा, सब कुछ तू इनके जानता है। कहो, तोरे घर का रिश्तेदार आ गया था? नाही यार, यही रास्तों में मिल गए। इनका घर वहीं कहला है। हमारा घर वहीं कहला है, जहाँ नौटंकिया मशहूरिया है, नौटंकिया जहाँ से आवे। अच्छा, हाँ, हाँ, वहीं ओ गेटवा के लगा। हाँ, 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 हाँ। बड़के गेटवा के। हाँ, वहीं है हमारे घर। अच्छा, चल। हाँ यार, तार ये तकलीफ है, जब तू दोनों जने घरे आई जाबे, अपने मेहरारू के बताया जाए, समझाई लिया है। रहा, एक आध 2 साल साथे रहा, खेती ओरी करा, परदेस छोड़ा, एक आध 2 साल, ओकरे बाद तब तोरे लड़के होई ही। कैसे समझाई? हाँ? बताई तबे समझाई। हमें समझावे ना यार, तू ही समझाई दे। तार मेहरारू तोरे घरे बा? हमार बियाह ना है, तार मेहरारू। हाँ यार, हम सोचे तार बियाह भई है। हाँ, ऐसे बियाह हो जाए का? बढ़िया, बस। हाँ, भौजी उजी ना है क्या तो? भौजी ताहिन था। तो गुलारी के माला पहन ले, भौजी के मनावा करे, खाना वाना देथिन? हाँ। भौजी से बतलात है? नहीं। भौजी से गुस्सात है? हाँ। बस, जैसे भौजी के मना लेता, वैसे इनका मेहरारू मना लिया। अरे पंडित जी, हमारे हाथवा देखे कौन है इनके? अरे ये तो कहा था कि तार मेहरारू न माने त का करब? अब इनका बताई दे, इनके लिया जा, तार मेहरारू मनाई लिए ही, लड़के कन्फर्म आए होई है। हथवा अरे देखा। देखे हथवा पहले। हथवा देख ले, और का, ये लकीरिये बाटा, जब इनका मेहरारू घर ना रहा, तो लकीरिये कहाँ से आगे बढ़े? नाती ओती कई ठे होई? बेटवा बाबा ना, अबे ना, नाती ओती हेरे लागे। अरे पंडित जी, जैसे भविष्य में। अरे भविष्य में पहले जा, लड़किया होइहीं, तब दोबारा फिर से देखावा आया, तब बताओ। तब का बताई? तब का बताई? अरे यार, जब इनके हियाँ लड़किया होई, बिटिया भई, बेटवा भई, तब वही हिसाब से नाती पोता बताए के पहले बताई दे। अच्छा, अबे पता लाग हम बताई दे, इनके बेटवा होई गए, इनके मेहरारू अउबे ना के दूसरे के साथे भाग गई तो। अबे लकीरिया उत्ता ना देहे है। तब आप लकीरिया देखा था, लकीरिया देख के बताओ ना। लकीर, अरे अबे तू कह, इनके मेहरारू लकीर लेके भाग गई है। चल ठीक है। कुछ तबीज तो, तबीज कहाँ है का? हाँ? तबीज हुई। तबीज? हाँ। तब ये बात आए, बाद में बना के रखे रहा, भाया ले जाए। अच्छा, ठीक है। अब भाई ऑर्डर दे, ये मतलब ओकर सामग्री घरे ना आई रही। ठीक। गवा रह लिया वो एक दिने। ठीक। बहुत दूर जाए के पड़त, जंगल में कुछ ले के पड़त, कुछ दूरी पर। ठीक है, ठीक। तहार का समस्या है? हमार पंडित जी बहुत बड़ी समस्या है। अच्छा, लाइया, हाथवा देखावा। रुका, तेलवा लगाई दे, तार चमके लागे। पंडित जी, तेल लगाए के काम करत हैं का? केहू केहू के ना देखात, समस्या बड़ी रहत, तेल लगावे के पड़त है। खैर, तार लव मैरिज शादी भैया है क्या? हाँ, हाँ, पंडित जी। तार मेहरारू बहुत बीमार चलत है। तोरे में लड़कियो नाई भवा एक कहू। हाँ, पंडित जी। काहे नाई भवा? का पंडित जी? हाँ? काहे नाई भवा? इनकर मेहरारू बीमार चलती है, नैहरे रहत है। ये हमारे लड़के नाई भवा है, तू जा बुलाए लिया हुआ, लड़के हो ही जाई। काहे हम जाए बुलाए? तब का बीच बीच में टोकता है? ना तू ही देख ले, हाला हमार देख ले। आप ही देख, आप ही देख। बीच बीच में खोंचता, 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 खोंचता। तब तकलीफ ये ही है यार, बहुत तकलीफ है तोरे हाथे में, बहुत झंखाल है। अच्छा पंडित जी, एक चीज पूछी, बताइही? पूछा। अरे बताइही नहीं? अरे पूछबा, बताओ काहे ना? सही सही बताइही। बतवाए बरत बैठा है, ये पूछे याद गया सबके, बताओ ने। आप अमूल कंपनी की चड्ढी पहने हैं क्या? तोहे कैसे पता? अरे आप जौन धोतिया पहने हैं झलकत है। यही सब देखा ही आई है तू, और कहूँ दिमाग चलत ना है। देख ला, ईद कही थी, बियाह कराए देखा जल्दी। साथे तोरे आई है, बियाह कराए देना, का पता तहार मेहरारू लेके भाग जाए। अरे हमें लड़की ना होता है। अरे लड़कियाँ ना होता है तो बाद में लड़कियाँ हो जाए, कौनो हमका दिन कहे कोई कह रहे हैं पंडित जी। आप पहने बतावत है। और कुछ ना, खाली फिंगर काढ़ा, खोचा, चड्ढी देखा, और दिमाग तार चलत ना है और कुछ। बड़ा खराब मनई है आदमी। अच्छा देखे पंडित जी, देखे। देखत है, बेचारू के हाथे में के देखत है, कितना लकीर वो होई गई है। तो हियाँ कहाँ पिछवा लकीर देखात, हियाँ आगो देखाए कि हुआँ? लकीर हम देखत है तू? अरे आप देखत है। हाँ, तब फिंगर के काय काढ़ता है? तो आप पीछे देखत है हियाँ। तो ई का हुआ है? ई का हुआ है? ये तो रेखा है पंडित जी। ये रेखा है। ये रेखा, यही देखा जाता है। वो पढ़ाई वाला रेखा ना है, नाम वाला रेखा ना होए। हम सोचे है जो नरिये बनिया है का देखा था। एमा पानी ले जाए क्या, का नरिये देखा था? तोहे लागत बा एमा से पानी ले जात है? ना, ये मत आता। हाँ, तब का ई नारी ना होई। हाँ। ई रेखा है। अच्छा। तो बताओ, बताओ। पैसा बहुत टिकत तोरे पास। हाँ पंडित जी, टिकत। लेकिन बीमारी में कुल चली जात है। पंडित। एक की आवत, उक्की चली जात है। अच्छा पंडित जी, जब टिकबो करत कहा तो बीमारी में चली जात है? पैसा कमाएन, ढेर के इकट्ठा होइगी, बीमारी ढेर के आएगी। पहले टिकी, फिर चली गई, टिकत चली जात है, टिकत चली जात है। वो तो हमहू से होइ जात है। ये तू बीच बीच में बोलता, देखा यार, दिमाग डिस्टर्ब जिन करे। देखे, देखे, देखे। एक तो बेचारू कितना समस्या बात है, हवन ओवन करवावे पड़े लागत बा। अरे पंडित जी, इनके में यम बना है कैसे? यम बना है, वो बतावत है, कैदा कहे रेखा है, रेखा तो का यम दिखाता है, ये पढ़ाई आई है, ABCD पढ़ाता है। कई तक पढ़े हैं, पूछ लें पंडित जी। पढ़े उढ़े है? ना। तब कैसे जान के EMI है? W हो सकत है। डब्लू, डब्लू अपने घरे है। जा बोला लिया और का डब्लू के। अब हमारे गुस्सा लगवावत है, देख ले। नहीं पंडित जी, देखा। देख ले पंडित जी। ढाई का तयम बना, डब्लू इनके घरे है। नहीं, पंडित देख। डबलू भाई है ना? नहीं। तब कैसे जानता हो घरे यार? अपने ससुरारू का वही है ना? अब पता नहीं, ससुरारी गाँव घरे यहाँ। तब कैसे कह दिया डबलू अपने घरे यहाँ? पंडित, तेलवा गिर गया। अरे गिरे, जब दिमाग खराब करता है। तबे तेलवा गिर गया। तोहार हम हाथ के बताओ कौन सा है? काम कर, हवन करवाए लेबे कि तहार सब समस्या खत्म हो जाए। हवन? हाँ, हवन। हवन के का पंडित जी? अरे हवन ओका जवन होम अग्यार करत ही, 10-12 पंडित बोलाए के। वही जवन बाबा दाई वाला। फिर बोले तू बीच में, बाबा दाई वाला का हुआ है? वो तो अग्यार करत ही। हवन हम कहते, वो अग्यार अलग है, हवन वाला अलग है। पूजा सुनत है क्या? पूजा, हाँ, उनके कहीं करे सुने। के करे? दूसरे के यहाँ होता है। का सुने रहे ओमा? ओमा हवन नहीं भई रही, इतना छोट के? तो उनकरे की इतना छोट के, उनकरे की इतना, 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 इतना। ले, तोरे चक्कर में गिर गई। का पंडित जी? कुर्सी हमार तोड़ाई डाले, बतावा ताई हवन हवन करता। बैठे पंडित, बैठे। चला का हमार तो का? पैसवा तू ही से ले भैया। बतावा तो इतना बड़ा, इतना बड़ा हवन होत है। दाई बाबा वाला हवन। एमा एम बना बा, एमा डबलू बना बाटे। साहब, वही देख के हम बतावत रहे, और का देख। देखा पंडित। जैसे बना है, देखत रहे वही। इनका ना देखे, ले जाओ, पहले तारे देखी हम। तोरे घर में झगड़ा बहुत होता है। हाँ। सबसे पहले तू ही से झगड़ा होता है। हाँ जी। हाँ। अपने बाबू से झगड़ा करत है? हमारे बाबू है नहीं, कहाँ झगड़ा करत? जब रहे तब करत रहे, बहुत चबेल्ला रहे अपने जमाना में। मछली उछली बहुत मारत रहे। हाँ। दुई भौजी हैं तोरे? नहीं, तीन भौजी हैं। नहीं, एक ही नई नई आई है। एक नहीं झगड़ा भाई पे, एक नहीं झगड़ा करत जान के तू। कैसे आपको पता पंडित जी? हाँ, तो हम लिखे, तहार बतिये से बताई दे, हर बाते में पेंगल काढ़बे, पेंगल काढ़बे। पंडित जी, देख ले, खटिया में मुतत कि नाही? ले राजू, हगबो करत ही नहीं। तू मुताइन की बात करता है। खटिया बनाए आगे समझाए तो उलझा मारे। उलझा मारे? उलझा कहाँ बा? उलझा वहीं तो है, उसरवा में। उसरवा कहाँ बा? उसरवा वहीं रिझिए के। अच्छा, रिझिए कहा जाता है, खटियो फांग लेवा कर ना, हेंगल काढ़त है ना, वो काढ़ लेवा करा ऐसे ऐसे टाइप के। अरे जब वहाँ लैट्रिन वाला वो लगवाही तो उनको हगब बैठ के। लगवाए ले ला रहा लैट्रिन ने। हाँ, दाम लंगड़ा वाला ही का जो वहाँ लगाई लिया। पंडित जी काम करें, पंडित जी काम करें। हाँ। हाथ देखा। देखत है। हरी, हरी। हरी, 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 हरी। हरी, हरी, हरी। पंडित जी। इनके मेहरारू बहुत झगड़ैल मिली। नहीं। हाँ, अगलन साल तार बियाह होए। कहाँ देखे पंडित जी? बस, बस, देख ले, अगलन साल तार बियाह होए, तार मेहरारू इतना झगड़ैल मिले, तू का बा, तोरे न्याय तार मेहरारू मिले, एकदम तोरे न्याय। तोरे भौजी झगड़ा करे, आरी बगल झगड़ा करे, अउते मान अच्छे लगाए, आग लगाए दे पूरा एकदम खड़खड़ाए ढाई हम दे। तो पंडित जी बाउंड्री घेराए, कैसे अगली बगली जाएंगे? अरे आवाजिया जाए, जैसे तू, अच्छा बताओ, इनका रिश्तेदार है? ना, ना है ना? नहीं। इनका रिश्तेदार है? ना है ना? रास्ता मिला ना? अच्छा, तार मेहरारू, तू तो मना यार राजू, जात है मेहरारू तो इहाँ बैठे बैठे चार ठी इकट्ठी हो जाती। उनका खोजनी है, उनका खोजनी है, झगड़ा लगाई बहुत तेज। तार मेहरारू नंबर एक के झगड़ा लगवाए। पंडित जी बहुत शिक्षित लागत हैं। वो तो पंडित जी जानत है। तोहरे दुई लड़के होइहैं। हमरे होई, हमरे मेहरारू। अरे वह इनका बतावा, एक जैसे बताना वैसे समझ ले। लेकिन तू समझते ना, तू चुगलखोर आत का समझ पउबे। एक ही नैहरे के रहे, एक ही ससुरे के रहे। ई का कहता पंडित जी? अरे मतलब नहीं, एक ही नैहरे में हुए, एक ही ससुरे में हुए। अब जैसे नई नई शादी भई, पहले लड़के का नैहरे, ओकरे नैहरे वाले कहत हैं कि हमारे हियाँ हो जाए, पहले आए, यहाँ हमारे ओकरे हियाँ रहे, एक ही हुए। मतलब कहत हैं भेज दे इन्हें। हाँ। यार, एमा और कुछ देखात बा मैं। तो पंडित जी, अब इनका सदिये ना आई भाई, कहाँ लड़के वड़के पहले से? जयमाल सोचत था खोले का? हाँ, सोचत तो रहे। 1 बजे रात के फोन आवेला, खोलते ना तब, खोले ना या तब। हाँ, ये तो सही बात है। कैसे आपको पता पंडित जी? अरे, सब देख देख के, बहुत विद्वान है, इतना मेहनत करे। अरे, अरे, तोरे ऊपर तो काल भैरव हाँ, तोरे ऊपर। अरे पंडित जी, इनके ऊपर बार है। बार है। अरे यार, इनकरे ऊपर मुड़वा अपना है, कहते हैं। तो पंडित जी? वो कैसे, जैसे कहते हैं कि होम मिनिस्टर, उन्हों के ऊपर आ, उन्हों के ऊपर आ, ऐसे ना है, मतलब इनकरे ऊपर ना है, इनकरे अंदर वाले ऊपर पा। अच्छा। भैरव है? हाँ, काल भैरव हाँ। भैरव मेहरारू तो नहीं है? अब बतावा ले, भैरव हाँ, भैरव मेहरारू का करे यही? तार बियाह ही नाहीं भा है बे। जहाँ भैरव जाए तो उन्हों मेहरारू जाए साथे। उन्हों बियाह नाहीं भा है बे। अच्छा, तब सही है। तब सही है काहे? उनकर मेहरारू बियाह करता का? पंडित जी बहुत विद्वान लागत हैं। तार जयमाल अगले साल खुल जाए। कहाँ देखेन पंडित जी, बतावन। अरे यार, इम तो सब लिखा बात आई है, पढ़ते ना का? पढ़े तो हइये ना, ये पढ़बे कहाँ से? पंडित जी हमका दिखाते ही ना आई है। अरे या देखा, नारी ओरी एक बनवता ना, ई नारी ओरी ना हो, इम सब रहत है, कब मरही, कब जीही, का भविष्य आए, का भूत आए, सब इम रहत है, इतने भरे में। अच्छा पंडित जी, हमरे कहाँ भूत आए, फिर बताओ। अरे भूत भविष्य वर्तमान बोलत हिन, कल का भवा रहा। अच्छा। मुर्गा खाए रहे कल। मुर्गा, हाँ, हाँ, हाँ। तब हाथ देखा ही ना चाहे, लेकिन अब पकड़ ले ही हमरे देखत है। मुर्गा खाए के हाथ दिखावे आई है। तब तोरे ऊपर काल भैरव आई ही है। महकत आए का पंडित जी? महकत ना आए, मैं अब बतावत है, कल मुर्गा खाए रहे, एका भूत कहत ही। तोरे आगे लड़किया होए, अगले साल तार बियाह होए, ओका देखावत भविष्य है, वर्तमान या समझ चलत है, तू हाथ देखावे आई है। तू कल घरे जाबे, कल पहुँच पउबे। हाँ, ये बात तो सही है। सही है ने? तोरे नइकी भौजी खाना या समझ बनवत नहीं है। अबहिन कहाँ बनाई? अरे बनवत ही। हाँ, मतलब अब ना? हाँ। हाँ, हाँ। अरे बड़की भौजी तो झगड़ा कइले यार तू। अरे तो हम कब्बे झगड़ा करे रहे। काहे बरे? आप तो देख के बताई देते ना, का देख ले ना, कि तब झगड़ा कर रहे हैं। चुगलखोर रहा, चुगली लगाए रहे तू। चुगलखोर है? हाँ, चुगली लगाए रहे। कहाँ? भौजी तब झगड़ो भई है। अच्छा। अरे यार, तहार खेत अलग होइ गया है, मेड़ ओड़ बान्हा क्या है क्या? हाँ, हाँ, हाँ। या हेमन दिखा देबे, मेड़वा बन्हा ना है खेतवा, बस या यही है, या इतना बाटा है, 1 बीघा दिखा देबे मैं। 1 बीघा? हाँ। बनाता है, होता है। या देखा, इतना ले। यही जाता है? हाँ, लंबा लंबा ऐसे है। ये तो हमका दुइये बिस्सा दिखाता है। इंची टेप लग नाप ले। दुई बिस्सा दिखात बा। अरे मतलब इतना छोट में बा, उ 1 बीघा बाटा है। मेड़ ओड़ भियान जाके बांध ले है। तोरे भौजी मेहरान मियाँ बहुत तो हैं। अच्छा, कौन वाली? नइकी वाली। अच्छा। नहीं? दिखात है का पंडित जी? हाँ, हाँ, इन दिखात बस अब। तोरे नइकी भौजी बहुत मेहरान है। वो मेड़ बान्हा के एक बहाना है, सोचा था कितना जल्दी भौजी के लगे पहुँच जाए। अच्छा। पंडित जी, अब हमरो देख ला। रुका 2 मिनट, इनका और देख ले, बस और कुछ ना दिखात बे। बस हो गया? पंडित जी, हमारा मोबाइल के बहुत हैंग करा था। सॉफ्टवेयर मरावा था कब हम? नाहीं पंडित जी। तब हैंग न करे। गुस्सा एकर ऊपर उतरबो करत है, पटकियो देत है का? या देखा फुटी है। हाँ पंडित। एन ऐप्स बहुत ज्यादा डाउनलोड करत है। काहे? तू इनकर मोबाइल चलावत का? नाहीं, चलाए ना। इनकर मर्जी, इतना डाउनलोड करे तो कैसे तू जानता है ऐप्स डाउनलोड कर? ये मोबाइल पटका थी गुस्सा के मारा। अच्छा, देखा कि नहीं पटका थी पंडित जी। इनके लगे पैसे ही नहीं टिकत, पैसे ढेर कोई जाता है तो इनके घर बीमारी आई जाता है, फिर चली जाता है तो इनकर मूड खराब हो जाता, पटक देती। कैसे पटका थी? पटक के खाई। नाहीं, पंडित जी न पटकी हैं। वाह, ये मना करता। एक काम करा, तू पटक के दिखाया, आपन निपट ले है। पैसा ले भाई, 10,000 मोबाइल आए। सॉफ्टवेयर का मराई ले, हैंग करे बंद होइ जाए। चला ठीक है, कुछ दक्षिणे उक्षिणे मिले। अरे पंडित जी, दक्षिणा तो पंडित जी, आज ना, ये कल लाई ले। तबीजिया ले आज दे देबै हम। तबीजिया ओकर पैसो एक्स्ट्रा एहू देइ के परे ने, एडवांस देइ के परे। ओका, उ हम घरे थोड़ू बनाए थी, लाई जाए तो ओकर सामान बहुत दूर दूर से लाई आई थी। कितना लागे तबीजिया के? एक ठे। अच्छा, एक ठे। 1 रुपये ना यार, 1000 का तो 1 रुपये बात करता। अच्छा। महंगाई इतना चली गई, पेट्रोल, इतनी दूर से पेट्रोल जावे जाए 100 रुपये लग जाता है, लीटर रुपया है, 100 रुपये लीटर। आप एक ही दुकान, हम सोचे एक बोतल का आता है। छी, छी, छी। मुर्गा खाए के आई यहाँ धया धय भ्रष्ट कर देता है तू, दारू नाम लेके। छी। पंडित जी, हम जौन और पंडित जी बोलावत रहे, कब आवे के पड़े फिर? अरे चला, नंबरवा हमार ले जाया, बात कइ ले है, बताए दे बबे, हमका ढेर सामान इकट्ठा करे के पड़े। 10 ठे, 11 ठे पंडित लगी ओमा। बहुत बड़ा हवन होए, मतलब खूब बड़ा के। एक आध दुई बगिया लकड़ी लग जाए। हाँ, दुई बगिया का ऐसे कहा था जना, पूरा दुनिया खियावे क्या है? तो हम कहा था यहाँ पे तो इतना बड़ा लागे हवन। अरे हवनिया इतना बड़ी रहे। तो लकड़ियो तो लागे होता ना। अरे हवनिया में पूरा लकड़ी नाहीं लागत, ओमा और लागत है, और सामग्री आवत है। अच्छा। ये ना जानते, जैसे घीव भवा। घीव भवा, जवा भवा, गुड़ भवा। हाँ, हाँ। छुआरो बादाम लागत है। नाहीं, काजू किशमिश लागत है। आया ओमा हवनिया में बैठाए दे, तू ऐसे आह बाया, का पंडित जी? स्वाहा करे, तोरे मुंह में ऐसे डाल दे, स्वाहा, खाया जाए। पंडित जी, अबहीं वाला कितना देवाए? अक्कड़ बक्कड़ दाई तो ज्यादा ना आए बस। पंडित जी, हमका कितना लाई हुआ है? एक। पाँच थे बस। पाँच शीशी? पाँच। फिर शीशी, नारायण, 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 नारायण। पहले इनका आवे जाके इनका दिल लिया गया। ठीक बा पंडित जी। हवन खराब होइ गया है। हमें कल ले आओ पंडित जी। आप कहा था पंडित जी, हम आवा कल ले आओ। अरे मेहररुआ के लिया के ऊपर न्याय। अच्छा। ये नहीं ना आवता, तहारा वही में होइ गया है। चल ठीक। तहारा 1500 रुपया। 500 रुपया भाई दे दे। अब भाई देख कौन आ लिया है? 1000 रुपया ओथक दे दे। तबीजिया के? तबीजिया के। 1500। 1000 रुपया। कुल मिला के 1500 होता है। उहे तो हम बतावत है पंडित जी। 500 रुपया लेकिन अब भाई दे दे। नहीं है। तहार कुल मिला के 10,000 खर्चा लागे हवन ओवन करावे। चल ठीक पंडित जी, चलिए। पंडित जी पा लागी। पंडित जी पा लागी। पंडित जी पा लागी। अरे बाप रे। का यार, हथवा देखान, पैसवा नाई देन, इतना चुगलखोरियो करेन, मुँहनो पिरान, हमार कुर्सियो तोड़ाई डालेन। वसूलब, आवे इधर, वसूलब। आई तो हवनिया में।